अरे भौजी, ए भौजी, भौजी, अरे खाना वाला आओ, कहाँ हिउ? बड़की भौजी हो। ले देवरू, खाओ। अरे भौजी, खिचड़ी? कहो भौजी, ऐसे नहीं दलिया भात बनाइ दिहे होती, वही में आलू डार दिहे होती, चोखा होइ जात। आ खाई लियो देवरू, जैसे गोया दाल भात वैसे गोया खिचड़ी, जैसे दाल भात वैसे खिचड़ी। कहो भौजी, मने कहियो तो सुतार बने के चाही कि नाहीं बने के चाही? कबो रोटिये पाथ के धइ देबू, चोखा से खवाई देथिउ, कबो खिचड़ी खवाई देथिउ। भौजी, यह कुल में हमरे मन का नाहीं है, अब हमार तो मन कहत अब हम डोल जाई यहाँ से, चला जाई कहूँ कमाई धमाई। हमार जिउ कच्चा होइ गए, ढंग का खाना ना मिला तो कमन घर। ए तो भैया, ई चीजिया तुम्हें और पहले सोचे कर हा। का करे ढेर दिन से चोखा रोटी हो, इचरी खिचड़ी खात हो। अब जवन रहा बाबू, तवन हम जुगाड़ पानी कइके बनाई था। तो लइ जाओ भौजी, का हम खाए वाए नाहीं पाई, हम निकल दी था, आ जाए, लइ जाओ थरिया धइ दियो, चलिए इंतजाम कइ ली भागी। अब बताओ देवरू, के समझावे? जौन रहा था घर में तौन बना टारी था, सबे खाई लेत हूँ, या ऐसे टिनटिनिया आई है। अम्मा रे, हम आजे निकल जाए थे कमाए धमाए। अरे बाबू, हम तो सोचत रहे न उते लगा चलते हैं, खदिया उदिया डरा देते खेतवा में, तो ऐसा चक्किया महिया जाए लागे कमाए रे। हाँ अम्मा, अब हम चक्के महिया जा। उहै चोखा रोटी, उहै खिचड़ी खात खात जिउ कच्चा होइ गए। अब हम 1 मिनट नाहीं रुकब। चली था कमाइब धमाइब, जब रुपया पैसा बटोर लिया भाई, अब एकदम से सेठ हो जब तब अब यहाँ आइबे। कम से कम आटे तो खाए का बढ़िया। तब जा रे भैया, जा, जा, जा। जब तक चोखा रोटी खिचड़ी नाहीं खाए पाइबे, तो अब तोका जाए है बोना है और का कही। ठीक है अम्मा, अच्छा चली था, अच्छा अम्मा पाए लागी। तब जाओ भैया, चिट्ठी चौपाती दिया करो समो समो पर। अते तो औरो का चिट्ठी चौपाती रे अम्मा, मोबाइल ही से फोन लगा के हाल चाल ले लिया करब। कौने दुनिया में ते जियत है? मने चिट्ठी चौपाती का जमाना है? अरे भैया, पुराने जमाना में मनई हो, ओकर मुँह से निकरा था, जवन हमरे लोग के जमाना में चलत रहा। ठीक है, चली था, पहुँच के फोन लगाई। हाँ, हाँ, जा बच्चा, जा दादा, कमाओ धमाओ तू, टिनटिनिया मनई हो तब्बे नहीं। ए बाबू, जाए से पहिले अपने मेहररुआ से तो भेंटाई ली। ए रानी, अरे रानी, कहाँ हो हमार रानी? तनी समनवा आओ। हाँ, का बोला है? ई का? ई कैसन आएगा बाएगा लिया है? बोलत ना है, कुछ ना कुछ बतावत है, कैसन आएगा बाएगा? अरे हमार करेजा, हम जात है बम्बई कमाए। हाय रे बापा रे दादा रे दादा, माई रे माई। अरे हमार राजाऊ, हमें छोड़ के तू ना जावा, मना तनिको ना लागे। हियाँ हमें जो कह दो मर्द के साथे रहे को तो हमें रोज नून रोटी मिलत हम खाई। और तू अपने मेहरारू के साथे रहा खाए तो तू चोखा रोटी और खिचड़ी से डरा के चला जात हो। अरे सुनो ई, अब ई बताओ कि कौनो जरूरी है कि वह खा खा जीवन बीताए? अरे जाई कुछ कमाई धमाई, बढ़िया सेठ महाजन होई जाई, आई तो घर भर हमरे बदौलत बढ़िया बढ़िया खाए, हम इहे चाहित है। तू चला जाबो तो हम कैसे रह? अरे तो संसार बहुत मरत जात है कमाए, तो का केहू मेहरारू रह नहीं पावत ही? रह लो हमार रानी। नहीं है हमारा राजा, तू ना जाओ। हम एक धोती में काट लेबे, एक रोटी में चलाई लेबे, लेकिन ना जाओ। अरे नाई, तू मान जाओ, हमें जाए दियो, जाए दियो, जाए दियो। जब कमाब हम तब तो पूरा, अब तुम यह ना समझे कोशिश करत हियो। सुनो, जा भरे कमाब हम, चरपहिया लाई देब, साइकिल वाइकिल चलब छुटी जाई, कारे वारे चलब, घर दुआर बन जाई खुद का, या ऐसे कुछ तरक्की करब, सपना अधूरा ना रह दिया चाही। तब जाओ, अच्छा। हाँ, जब हाथ गोड़ सही सलामत रहे, दऊ दिमाग दिया है, तो ओकर प्रयोग करे के चाही। जाओ तब, लेकिन जल्दी आए जाए। ठीक है, हम जल्दी आए जाब। बस खाली तू ई सोचो कि जाए कमाए धमावे, तब तो शौक पूरा होई। वही रोवाओ ना। ठीक है, अच्छा ना आई भाई। जाओ, अच्छा, तब मोहिया बहुत लागी। हमरे तो मोहिया लागी, तब का किया जाए। जाओ, घर में एक आध घंटा सूत बैठ जाओ, अब मूड फ्रेश हो जाई। तू ही तो कुल जानत हो, तू नहीं रहबो तो मूड फ्रेश रही कहूँ? खाली मूड फ्रेश करी सूत के। सबका मरद घरे हैं, हमार मरद गए। अरे बप्पा, तू तो रहिए मिल गए बप्पा, पाए लागी, चली था बम्बई, आशीर्वाद दियो। जात हो, अच्छा जाओ बाऊ, लेकिन एक चीज याद रखो, ही हुआँ जाई के हमार नाक वाक कटायो ना। हुआँ एक से एक विश्व सुंदरी परी हुस्न का मिली हैं। कुल से दूर रहो, बच्यो। इस बिहाल थुहाल बियाह गौन भा है, यह कुल मना बाझे वाझे। अरे नाही बप्पा, वो कुल से हम बहुत दूर रहित है। बस हमार खाली एक मकसद है ना बप्पा, कि जाई ज्यादा से ज्यादा कमाई ली, सेठ हो जाई। तब जाओ बाऊ, जाओ, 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 हमार आशीर्वाद तोहरे साथे है, जौन तहार मनोकामना हो पूरा हुए। अच्छा बप्पा, पाए लागी। तहार पथ मंगलमय हुए, रास्ता तहार जा, सुखी रहो, आशीर्वाद है हमार। फोन फान बरोबर करा करियो, अपने मेहररुओ लगे, सबके लगे। ठीक बप्पा, ठीक, ठीक। अरे दादा रे दादा, बाप रे बाप, अरे ई तो दादा निरहू भाई बा। अरे मोरी मैया, अरे बाप रे बाप, लागत है कोनो ट्रक वरक धक्का मार दीस का दादा, रोटवे पहिया गिरी गए बेहोश है। अरे मोरी मैया, अनरथ होई गए दादा, ई तो होशिये जियत। हे दादा, अरे बाप रे बाप, जिंदगिये नाहीं रहि गए हो। लागत है खोपड़ाई ओपड़ाई पहिया लाग गए चोटिया का। जाई दादा इनके घरे हाली जनाई, ई दहिजरे अरकहा टरकहा देखात नाहीं, मारत चलत है ठोंकत। अरे हे छेदी पतोहिया, अरे गजब होई गए रे दादा। अरे तोहरे देवरू खरहरी, अरे रोटवा पहिया दादा बेहोश परा है बहिनी, हमें तो लागत है कुछ गड़बड़ है दादा, होश चेत नाहीं है उनके दादा। अरे बहिनी लपकिया हो। अरे हाय रे, रे हमारा राजा आई था रे दादा, का होई गए रे बापाई। हाय रे, हे रे हमारा देवरू, बड़ा चंचल, बड़ा नटखट रहे हो दादा, का होई गए तुम्हारे दादा। अरे, अरे हमार राजा ठाकुर दादा रे दादा। अरे, अरे हमार राजा हो, अरे, अरे हमार राजा हो। अरे रे, अरे देउरू, अरे देउरू, का होई गे दादा रे दादा। हे बहिनी, भली भइल, अब जौन होइगा तौन होनी, केहू टारी नाहीं सकत, अब रोएगा कुछु नाहीं मिली। हे भैया निरहू, तनी तुहीं दिमाग से ती काम ले बाबू, ना, ये तो कहो दादा, हम ही रोटवा पहिया आए परन के देख लेहेन, ना सियार माकुर खाए लेता, तो जनते दिल्ली बम्बई गए कमाए, घरे नाहीं आवत। अब भैया अपने घर के मनइन का समझाओ, अब जवन होनी हुअत है, वतना होई के रहत है, केहू के बस मा नाई है भैया। अरे घोड़ा छूटत है, अब जिंदगी कौनो भरोसा नाई है, कब केकर का होइ जाए। अरे काकी, हम का कही, हमरे कुछ समझ में ना आवत है काकी। अरे हमार भैया। उठो, उठो हे बच्चा लोग हे। अरे अब दू चार मनई का और बोलाओ दादा, लइका चलो फूँके तापे के तैयारी करो। होनी से बढ़ि के ना है कुछ है, जवन जब लिखा है जेका तब ते चला जाई। चल ये देवरनिया, ललकी, चल का करबे, तोरे को लिखा रहा, चल। अब देखो भाई, तोहरे लोग का आपस मा सोच समझ के, अब घर मा जानत ही हो कितना बड़ा खरमंडल होइ गए, बेटवा नाई रहि गए, अब बिना मर्द के मेहरारू होइ गई, अब एकर विशेष उ करियो भाई, देखो को कुछ कहे सुनियो ना। हाँ भाई, तनी दुई काम में एक काम तनी कमाई करी तो का कती मुँह फुलवल ना करत जाए सब। कुल से के उबरा नाई है, ई कुल दुख सुख कब के का परि जाए कौनो पता नाई है। दुई का जोड़ा बनत है संसारवा मा, पहिले के जात है, के ना जानत है, केउ जानत है। जाके एक दिन सबका है। नहीं बप्पा, हमरे लोग जानी थे दादा, ना कुछ दुख तकलीफ दे। और का, का करे दुख तकलीफ दे दादा, इतना कब रहा है। का बोला बप्पा, अब जान लो परिवार अच्छा मिला है तो जानो जी जाई था, नहीं तो वह नैहर में सहारा रहा। अरे बच्चा, नैहर वैहर बने फो बिगड़त नाई, जब बिगड़ जात है तो नैहरो मनई नाई पूछता, जब कुल वर्ष से बना रहत है, फरा पूरा रहत है तो नैहरो मनई लिबिर लिबिर करत है या बच्चा। ई तो है या बप्पा। जाओ, लइ जाओ सब जनी, हँसावे बोलावे के कोशिश करा करे, हरदम बेटवा के हमरे ना हँसाए पावे भाई, देखो दुख हमरे है, हमरो लाल गा है तो ओकर भतार गा है। और का अम्मा, तहार लाल गा है तो ओकर तो पूरा संसारवे जानो, सही बात है, दरदवा दोनों ओर बराबर है रहत है, अगर केहू बेटवा गए तो केहू मरद गए। अब रोए ना के वापस वापस ना आवत, वह हमहू समझाई थे कि अपन खुशी मना दे रहा। रोए वही नहीं, अगर के वापस आ जाए तो मनई दिना रतिया रोए का बोलाए। वह हमहू सोची थे कि कितना रोएन, कितना रोएन, ना आए वापस ही आए, तो कितना और रोए दी। रोए के बादो तो हमार जनवा ना जाता कि चला जाए, छुट्टी पाए जाए। अब कुल ओरिया सार मान गया ना, रोए कोनो मतलब ना निकली। अगर रोए वापस आ जाता तो रोए के मुन्ने बोला लीत, और रोए अगर हमार मौती हो जात तो खूब अच्छे रोए डारित। कितना रोए तो हमरो मौतिया तो नाई भर। यही सोची थे दादा कि अब रोए ना के वापस आई, रोए ना अपन मौती आई। तो अब भुलान है धीरे धीरे गुनाह, लेकिन भुलाई है तो नाई। नाई भुलाई है बच्चा, क्यों नाई भुलात? चलो जाओ, ले जाओ पतोह काम, सब जनी मिलजुल के करो धरो, और हरदम हँसावे कोशिश करो, कष्टी में ना रहे बस। तब और का बप्पा? कहो झिनकुआ क अम्मा, अरे तनी टाइम निकाल के चला चलती बैंकवा में, तहार जौन कमवा है ओका कराई दीत। बैंकिया कवन काम है? अरे यार, तहार 1.5 लाख का एनएससी पूरा भा है, ओका तनी और फॉरवर्ड कर दीत, आगे दौड़ जात। और कौन काम है? तब चलो ना हुआ, पहिन ओढ़ ली था। हाँ, बैंक के काम रोके के ना चाही, भीड़ भत्तान हो जाई बाहर लगन महीना। और अभी यार तनी खमास है, चलो अपन काम कर आओ, भीड़ भाड़ कम है। फटाक से थी कपड़ा सपड़ा बदल लियो ना, वैसे चलो कौन। अरे कौन है? बदल ली था, का वैसे चली? हाँ तो तनी जल्दी करो, काहे से कि जब साड़ी पहन के प्लेट बनावे लागे लियो तो वहीं 2-3 घंटा बिताए देलू तू। अरे दादा चलते हो तू, हाँ एकदम बोला रहो, नीक ना लागत। तब पहनवाओ समीज सलवार ना, प्लेट मारी घंटा भर। अरे कहाँ जात हो जीजी? लियो ले, होई गलुआ का चार टोक दियो तू। अरे जीजी हम टोके ना है जीजी, खाली बस ये मुँह से निकल के पूछी परन कहाँ जात हो जीजी। देखा तो हो, एक तो बीच राह में खड़ी होकर टोक दी और दूसरे कहती हंस नाई बस। अरे मने एक तो बीच राह में खड़ी होकर टोकत हो, दूसरे कहती हो यस नाई बस। तुहे वाल मेहरारू का घर के चार दीवारी में रहे के चाही, घूमे के नाई चाही। अच्छा बड़े जने गलती होई गा। चलो वही रहिया बदल दियो, चलो पीछे कहीं वही उत्तर अलंग का रोड थाम हो। हाँ, अब तो ना जानी का जानी कोनो काम होए पाई हमार के ना होए पाई, टोक नहीं। ऐसन कब्बो हमरे बड़की जीजी हमसे बोली नाई आज तक कुल। होई सकत है जल्दी में रही हुआ, कहूँ जाती रही हुआ, हम टोक दिहन। नाई दिमाग सही होई, देर होत रहा होई। नाई तो दादा हमार बड़की जीजी में नाई कि हमसे हमरे बोला। ओ बड़े जने हमरे ऊपर गुस्सा आई गए। लागत है बहुत कोनो अर्जेंटी रहा होई, तब गुस्सा आनी ना। चलो अच्छा जाए दो, कोनो बात ना है, जब जही देर होई तही बोली। हमार बड़की जीजी कब्बो हमरे हमसे बोले नाई, हम ही टोक दिहन, गलती होई। अरे दादा रे, नहाई लिहन, काफी देर तक जोड़ी आवे लाग। लाओ यही लोटक जल धई दी, चार ठो फूल तोड़ लिहन, नहाई ली तब जाई चढ़ाई जला। हाँ, ठीक है, यही कुर्सी पे सुरक्षित रही हमार लोटक जल। जाई दादा, चार ठो फूल तोड़े आई। चलत चलत थक गया। हे, मारे पियास के गटई सुखात रहा। हे, अब पानी धरा तो है लोटवा भर के। हाँ, खूब निर्मल निर्मल ताजा ताजा जल है। अरे मोरी मैया रे हो, देखो दादा, हमरे लोटवा क जल पनिया पी डारत हिया घटर घटर। अरे मने कहो ललका जिज्जी, तहार अकिल बुद्ध जरि गा, मने हम जल चढ़ावे कत्ती पानी धइ के गए रहन हुआँ, तू घटर घटर पी डारू दादा, ना केहू पूछत हो ना पछुआरत ही हो। जात के गन चार ठो फूल लोढ़े, यहीं धइ के कि जाई चार ठो फूल लोढ़ी आई, वही मिला जला चढ़ाई दी। हुआँ फूलो कुल लोढ़ी लोढ़ी तू अरवाई डारी। अरे हे दखिनैया, हम तनिको नाहीं जानत रहन रे कि तै जल चढ़ावे कत्ती पानी धइ के गए। हम तो बहुत जोरे पियासल ही रहन, तो देखन कि दादा भर के धरा है, तो लाओ पी ली। हाँ, भर के धरा है, लाओ पी ली। तहार केउ नौकर चाकर रहा नहीं कि भर के धइ रहा कि अब आवत है साहब पीहैं। और जौन पेड़वा क फुलवा कहत ही, पेड़वा क फुलवा का हम ही तूर तूर जला चढ़ाई था, घरा भर तो चढ़ावत हम नाहीं फुलान हुई एक्को आज। एक दुई फूल से नाहीं तहार पेट भरत, जोली पाँच छह फूल ना चढ़ाई दो तू तूरी तूरी, पूरा मुंडी डारे लू, लोढ़ी डारे लू। बताओ ले देखो, चकोस लिही पूरा। यस चौकासी रही दादा, सोख लिही पूरा लोटवा। अरे तो का बचा हो तो वह चढ़ाई देती, का ई मेर कहत ही। अच्छा हे ललका जिज्जी, अब बोलो ना, सीढ़िया का पहले बताई दिया था। तनिको तुहे तो देखे लगता है नहीं है। जा, जौन में टिपी टिपी तोहरे बात ही निकरे थे दादा। का भरे दखिनैया? अरे जिज्जी जा दादा, ये जौन ना कही डारे, तौन जौन मेर कही मेहरारू हई। जिज्जी, ये ऐसा हम खाम खाही बोलत है, तना तो बड़ा गलती ना आए कह दिया ना। नहीं कहूँ, तू बिना गलतिये खायू, तू कहाँ गलती करायू? ये तो हमसे सब ऐसे बोलत है। का भय रे दखिनैया? हाय रे जिज्जी, अब कहब तो कहबू कि कहत थी, यही कुर्सी पहिया एक लोटा जल धरे और चली गई पेड़वा में से फूल लोढ़ा कि जाई दू ठो चार ठो गेना फूल तूरे आई। और का वैसे सादा गोदा जल चढ़ाई, ला वही मेरा ही फूलवा तब चढ़ाई। अरे हमारे जिज्जी, यही कुर्सिया पहिया धइ के गयन दादा। और ये ना आओ देखी ना ता, उठाए लिही लोटा क जल। और जोहली कोहर से हम आवे आवे अनहर वकई वकई तोहली ढकुआसी भाई पूरा। ढकुआ लिही पूरा लोटवा क जल पी डारी। अब बताओ मने जिज्जी ये भगवान हुआ, हाँ? मने इन्हें तनिको डर दहशत ना है, जान पड़े इन्हें कति हम भर के धरे रहन। गलती तो ललका बहुत करू तू। है रे हमारे जिज्जी, हम कहूँ अचारा पसारी के दादा लाई ली अपन गलतिया। हाँ, अचारा पसारी के गलती के होलवाई पा है। बढ़िया है। तोहरे अखियम फूटा पड़ गया ना, आई देखा कि जब कुर्सी पहिया लोटम पानी धरा है तो जरूरे केहू अपने कामे धरे होई। इतने सफाई से ती तो ना आई धरत। अरे नीचे ऊंचे लोटम भर के ढकाए हुए धरे हुए तो केन तू सोचती पी लेती, लेकिन जब कुर्सी पहिया सुरक्षित धरा रहा तो तुम्हें पूछे पचोरे चाहिए यारी बगली हेर के मनई कि कैसन पानी धरा है। अब जिज्जी हमरे समझ में आया, यही बात है, यही हमें घंटा घर बजाए दिया था। तुम्हें सब घंटे घर तो बजावत है, तू नहीं केहू बजावती। जहाँ देखो तहाँ फाटी परती है। बस, बस जिज्जी, बहुत सही, बहुत सही कहियो हमारा जिज्जी। अरे दखिनैया, वही दिन ऐसे जात रहन बंक करिए, झिनकू बप्पा कहिन चलो बंके महिया, था थोड़े काम बाकी है, वका पूरा कइ दियो। अरे तौधी के हम जैसे ही निकरे नहीं रिया है, वो मेहरवा के टुअकी रही, तो कमाओ नहीं भाई वही हमारे जिज्जी। नाही रे, कमावा तो भाई, जैसे बंक में पहुंचन जुरतिन भाई, बाकी ले तो टोकी तो है। ते हो ऐसा रही जात, कोनो कामे जात तो टोकहारे चाही। ई का होत है हो? मने काम धाम आ जाना ही, कवन पंचायत ठाने हो? बड़े अभी नहीं उठ के, केउ जल चढ़ावत है, केउ कुछ करत है, केउ कुछ करत है, चाह पानी नहीं धरे के चाही, केउ जनी का? ही खड़ाई होए हो, बुढ़ौती में बैठा हमरे लोग के। उ का भा, उ काहे मुंह बनाए बा? ई का भा ललकनी पतोहिया? अरे अम्मा, इतनी भोली भाली बनाए ही जतना मन नहीं जानती है। जब पाले परिहे तब थाह लागी। आखिर तो कवन गलती किस? कवन गलती कर डारे रे ललकी पतोहिया? का गलती कर रही अम्मा, का बोली है बोला लायकी? हम यही लोटक जल धई के कुर्सी पहिया गए दू ठो फूल लोढ़ा है कि लाओ वही मेरे के जाए जला चढ़ाई दी, सादा गोदा काव चढ़ाई। हाँ अम्मा, अब सुनो आगे। बस है अम्मा, ना या दादा केहू से पूछी ना पछुअरी, ढकोले लिही भरी लोटा जल। या दयू बाबा होई गए, यही कति धई के गए रहन। अम्मा, अब हम एक दाई ना हजार दाई अपन गलती मानी था। हाँ, हमसे गलती होई, बाकी तो अम्मा जानबूझ के नाई किया ना। कहो अम्मा, ये जानबूझ के नाई की है। आखिर कवन इतना उ रहा कि दादा धरा धरा का पानी ढकोली लेती। यस तो नाई लरानी रही मारे पियास के घर ही मैया। अच्छा सुनो, पनिये तो पीस, कुछ और नाई ना किहिस। अरे अम्मा, तू कहती हो कुछ और नाई किहिस, वहाँ वही दिना जात रहन बंकिया मैया तो रही हम टोकी। अम्मा, है तू कोनो कोठरी सोठरी दे दे, वही में हम नजर बंद रही। ना केहू के सामने परी, ना केहू के टोकी, ना केहू के नुकसान करी। देखो, ऐसन है ना, आज ओकरे मूड़े पिकुल परा है दुखा, यही में से तोहरे लोग के ऊपर परा हो तो कैसे झलती हो? अपने मूड़े धई का सोचबू तो केहू कुछ नाई कहबू, इतना बड़ा गुनाह नाई करे बा। अरे चलो, देख लीस पानी धरा है नाई, क्यारी बगले है तो लाओ, हमरे पियास लागे, पी ली, तो कौन गुनाह कइ दीस? तोहरे लोग ना, जब तोहरे लोग के मूड़े परा होती, तब जनती हो। जान परत है कि एकर का लूट लीस, ए दादा, तना बयम्मर करी, इतने थोर बात ही करती। हम फिर आगे देखी ना तोहरे लोग का, हम यार का बता दिया था। चला रे दखिनहिया, हम जानत रहन अम्मा वनही वाली करिहैं। बहिरे ना, ये कुल सुनी था, अम्मा वनही वाली ना करती, उनके जगह जब तोहरे लोग के सथवा ई घटनवा घटा हो, तो तोहरे लोग वाली करी। अरे रे मोरी मैया, देखा तो बड़की जीजी, सुन ली दादा, सांप एक कान हो बुढ़ौतियों मैया तना जोर सुनत ही। हाँ, चल ऐसे डोली चला जाए, दोहर दौरी है ढेर उनके वर से। उन्हों पाले कहियो परती तो जनती, पाले तो हमरे लोग के परत ही ललका जीजी ना। हाँ। और और तुहूँ बच्चा जब देखे रहे कुर्सी पहिया लोटा में पानी धरा है तो पूछ पचोल लेती, मनई हेर लेती, केकर हो, के धरे है, का पता केउ अपन पानी धइ के खाना आने गए रहा हो तो। पानी वानी केहू धरा रहे लोटा तो पहले पूछ पचोल जाता, केकर हुए, के धरे है। अम्मा, हम मानित तो है आपन गलतिया ना, ई तो नाहीं है, नाहीं मानित है। चलो अच्छा, इतना बड़ा गुनाहो नाहीं करे हू कि तुहैं फांसी देवे लगती मन के लोग। उनहू लोग का एक ठो बहाना चाहिए। अच्छा, एक बात हमरे दिल मा ढेर दिन से चलत है, हमार लड़कवा है दुनिया में रह नाहीं गए, और पतोहिया अबहीं जवान ही, तो का कब्बो ओकर मन नाहीं डोलत होई? ना होत तो हमहीं पतोहिया मन बहलाइ दिया करी। ई तो सिकहर टूटा बिलारिक भागी, जही खोसानेन तही आइ गए। ए बप्पा, यही लालक हमरे पकड़ लियो ना, और केका देई घर में हम? पकड़े रहो ना बप्पा, तो हमार चादरी खोल वोल कुल धो के रजाई वजाई का, तो हम अपन धोए फींच लीत। लाओ, लाओ। हाय रे बप्पा, ई का करत, हमार गलवा लवा काहे छुअत हो? अरे पतोहिया, ढेर रोज भर केउ छुए नाहीं होई, तू तनिको टेंशन ना लिहो, लड़का ना है तो हम तो हई। अच्छा बप्पा, हाथ हटाए लो ना, ऐसे पहले अब्बा ऐंठ दी कि लूल होइ जाओ। अरे ई का रे पतोहिया, मने हम तो तोर वाली करीत है, और पतोहिया तो हम दुश्मन जानत है। अरे मान जाओ हमार बात, रानी बन के रहबू, रानी, रानी। तोहार लड़िकान बच्चन सब हम संभारब। ये एक चुल्लू पानी मा ना जाके बूड़ के मरी जा, तोहरे जैसे तोहार कुल बिटियवे हैं वैसे पतोहियो तोहरे लिए, समझे? अपने बेटउवन का बिटियावन का बेटवा बिटिया जानत हो, पतोहिया न गैर मुँह, पतोहिया ना बिटिया बा। बप्पा, हमें कमजोर ना समझो, भले हमार मरद है दुनिया में ना है, लेकिन हम कमजोर ना है। वह चाहत हो जौन कनपटी किनारे दुई बार झूलत हो, उहन नोच ली तहार। अरे, हम कवन बेजा कहि दिहन? अबहीं तू वैसे हयू पूरा तहार परा है उमिर, तो हम सोचन कि लाओ मन चर्ची। बुढ़ऊ, हम ही तहार मन चर्चा कराई गरा, दिमाग हमार खराब ना करो, का बताइ देत हई। वाह रे दुनिया, वाह, वाह रे दुनिया। ये बुढ़वा टुढ़वा के सामने आँसू तो ना गिराए, चाहे जौन होइ जाए। बुढ़वा सोचत हमरे आगे बेचारी बनी बुलुक्का चूहा, न बुढ़ऊ के आगे न रोए, न बुढ़ऊ लिया दिया खाब जीवन में। मेहनत मजदूरी कइ लेबे, मेहनत से कमा लेब, लेकिन बुढ़वा टुढ़वा सहारा ना लेबे। हाय रे बाप, बप्पा हमरे अतना खतरनाक है, आज पता चला। मने बताओ, ये अपना ही पतोह डोरा डारत है। भाभी के कमजोरी के फायदा उठावत है ना, तो संभारे के चाहिए अच्छे से, बच्चा बच्चा, बिटिया बिटिया कह के। ये पतोह का कुछ और जानत है, अपने औलादन का कुछ और। हमें जब होता तब बहिनी रे, बिट्टी रे, और पतोहिया से देखो कौन उम्मीद राखत हन, कोरी बाप। बताओ ले, नेकी के जमाना तनिको हइये नाई है। हम तो सोचन कि लाओ पतोहिया के दुख दर्द बांट दिया। ओ जीजी, मने बूढ़न नाई देखी, कस वही दिन ललकाई जीजी के ओर से लागती रही। अरे हमरे लोग का तो दादा जौन नाई पाई तौन वही कहीं सरापी। हाँ, तब और का रे दादा, जौन टूटी सरापी। तोहरे लोग के सथवा अस भय होत तो का होत, तोहरे लोग के सथवा वस भय होत तो का होत। मने अब बताओ बड़की जीजी, तू ही बताओ, ई मने गलती गलती करत जाती है, ये बूढ़ा जैसा नारायण यही पकड़ी, मन का गलतियां नाई देखात है। हमरे ही लोग का मरद कमा कमा घर चलावत है, हमरे ही लोग बेकार है। अरे चुप रे, चुप रे, दखिनैया रे, छोटको ननदियो। हाँ, हाँ, काहे चुप होइ गयो? तोहरहू लोग ललका भौजी कुछ बुराई करत रही होबू बैठ के। घरा भर गाहो बौराए। हाय रे बहनी, का या सुन लियो दादा, बोले लागो। केहू बुराई नाई करी था, का में का दादा बुराई करे कहाँ समय मिलत है? जौन जकरे गौता था बहनी, तौन ते करत धरत था, बुराई उराई नाई केहू करा जाता बहनी। हे बड़की भौजी, छोटकी भौजी, आज हम ही बप्पा का रंगे हाथ पकड़न। इतना खतरनाक हमार बाप हम जानत नाई रहन। अरे या बहनी, कमने सु बात कह दीन बप्पा, बिटिया है का ऐसा कहती बाप एक तू। हाँ दादा, ऐसे के बाप एक अपने कही। अच्छा, जो तोहरे लोग के साथ ऐसा करे होता ना, तो ऐसा कहती नहीं। रंगे हाथ, आँखी से देखेन, काने से सुनेन, और मुँह से बोली था। और तोहरे लोग काने से सुनो, जानी? का देख लियो तू? हाँ दादा। ललका भौजी गई बप्पा लगे, अब अपन लड़का पकड़ा कहीं बप्पा हो, दुनिया भर कपड़ा उपड़ा भे बाटी, पकड़ लो लड़का बा, कैसे कहीं पकड़ा का, अब तू ही ऐसे खिलाओ, हम कुल धोए फींच ली। तब तक बप्पा उनके गाल छुई के कहा था, "अरे बेटउआ ना है, बेटउआ जगह हम तो हई, और ना जाने कहानी काव, कहानी काव, काव, हमरे कहत शर्म लागत है, अब हमरे डरवर ना है, हम कुल खुल के बताई दियो, बहुत कुछ कही नहीं से गंदी गंदी बात।" अच्छा, तू काहे के लवंडी अबहीं हो तोरे, तू बहुत अठवा कठवा पढ़ी लियो, मने जा बापे का तू लाज नाई लागत है, तुम्हें बापे को से राज जाए कि भौजाई खो। हाँ, जान पड़ा था कि उनके गलतियाँ कुछ नाई रहा, कुल बप्पे खाए। अच्छा हे भौजी लोग, बहुत खतरनाक तोहरे लोग है। अब तोहरे लोग के सथवा से बप्पा का छुई छाई देता तब तो आज जौन नाई तौन कहती तो तोहरे लोग का बचाए हैं, नाई कुछ कहे हैं, तब बड़ा तोहरे लोग के नजर में बप्पा नीक लागत है, और जेका कहे हम गए हैं, ते तो जानत है। और तौन ललका भौजी बेचारे इतनी सच्ची कि वन्हा समझा को हंसे हटी गई। ललका भौजी में बहुत तनिको कमी ना है, कमी वही हमरे बाप महा मेहरऊ आज मन्ने देखन अपने आँख से, इतना खतरनाक बाप ना को पैदा भा। ऐसे भौजी पकड़ लीन, ओकरे बाद ऐसे ऐसे कहिन। ये ना बड़की जीजी, ये ललका जीजी तरफेदारी ढेर कराइनी। हाँ? और इतना तरफेदारी कराइनी कि उनके नजर में ना बापो बुरा लागे लागे। हाँ, मने बताओ, उनके ओर से लागे चक्कर में ये बप्पा को उल्टा सीधा कह रहा थी। अच्छा, तोहरे लोग के विश्वास नहीं पड़त तो चलो बप्पा के सामने हम सारी बात कही। वही है बाप, गए वो हमरे नजर से। हाली हाली गोबर ओबर पाथ ले, आओ, आओ, चलो हम ऊपर कही था। हम देखेन तो कहन। कहो बड़की जीजी, अब तो मौका बढ़िया है हो। अब बुढ़ऊ ललका जीजी फलेवर मनाए बोली, हमरे लोग के फलेवर मरही है। लेकिन तो हमें तो बतिया तो ना विश्वास है। जीजी, जो विश्वास हो तो ना झूठो झूठो विश्वास करा जाए जानियो। करहू लायक रही तो नाहीं किहा जाई, कि जाने हमरे लोग के फलेवर मा बुढ़ऊ रहा, हमरे लोग के मिल जाई। ये हाँ रे, दखिनहिया सही कहे, और ललका चली जाई अपने थाने पवाने। वही तो, बुढ़ऊ नजर से गई। अब चल ना,